जल्दी जल्दी चाउर बीन ली, काहे से आज गाँव में नौटंकी है और नौटंकी देखा हमें जाए के बा। अरे हम नौटंकी के बहुत बड़ी शौकीन हन। झाड़ू लगाई ली, बर्तन मांज ली, कपड़ा छांट ली, पहिले चाउर बीन के रख दी, तो इतना काम करी। काहे से कि हमें आज नौटंकी शुरुआत होए से पहिले न पहुँचे के बा। यक्को मनई हुआ रहा ना, तब हम पहुँच जाई, ताकि जौने तख्ता के आगे न बैठी हम। हमें जोकरवा देखे में बहुत नीक लागत है। जल्दी जल्दी बीन डारी बस। बीन पछुआरी गवा, छुट्टी मिल गए। यक यक खबर सुनात सारे का कि खबर सुन के पूरे देही के रोआ जैसे बांस खड़ा होइ जात है। बताओ, चौराहा पे गए रहन, हुआं कौनो दुकान दौरी नाय बची है कि जहाँ मीटिंग ना होत होए, 10 जने खड़ा होइके बतलात ना हुए। यस यस खबर सुनाई मिल जात है। अब बताओ, कौनो शमशान घाट पर से कौनो मुर्दा 20 कुंटल लकड़ी लेके भाग गा। अब पूरे दुनिया पुलिस ओकरे पीछे लागी है, ना मुर्दा मिलता है, ना 20 कुंटल लकड़ी मिलती है। और इनाम रखा बा कि मुर्दा कहाँ है, पकड़े वाले का 50,000 इनाम मिले। अब वो अगर मुर्दा के फोटो वगैरह होत हमरे लगे, हमहू ट्राई मारित, का पता मुर्दवा कहूँ हमहिन के भेटा जात है, हमही इनामवा पाई जाइत। ये कहाँ चली यहाँ? इनका तो और घरे गोड़ नाय रुकता है। खेतवा में का जनी कहाँ बैठा है। हे। का बाटे? हम सुने ना। हाँ। तू पहिले नौटंकी बहुत देखत रहा हा। अरे हाँ, देखत तो रहे ने। हम यहो सुने ने ना, चाहे जितनी दूर नौटंकी होत रही, तू कुल चला जात रहा दूर दूर। और का, नौटंकी के हम बहुत बड़ा शौकीन रहने। हम जान लियो कि मिल्कीपुर से प्रतापगढ़ तक का नौटंकी देखे आवत रहन, इधर जौनपुर तक का देखे आवत रहन, बलिया तक का देखे आवत रहन, पटना तक का देखे आवत रहन, पैदरे। हे सुना। हाँ। आज गौना म नौटंकी है, चलो हमें देखाए लाओ, ऐसे तुहू देखे आओ। नाही, हम नौटंकी अब न देखे जाबे। अबहीं तक का तो इतनी दूर दूर नौटंकी कुलिन देखे आवत रहा, अब आज गौवा में बात कहे न चलबा। अब काव देखे चली? अतनी दूर दूर नौटंकिया चला जात रहा देखे, तो अब काहे न चलबो? गौना में बाय तो। महाभारत रोज घर ही देख ली थे।